जिज्जी नमस्ते। का हाल चाल बा जिज्जी? काहे इतना उदास बाट्यू? बड़ा दिन बाद मिल्यू, का बात है? कुछ बतउतो नाहीं हो अपने जियरा क हलिया। कुछ बताए दो जिज्जी, तब तो हम तुहें कुछ समझाए उमझाए पाइब। नहीं हम जानब नहीं तो कैसे तुहें हम समझाइब जिज्जी? का भा जिज्जी? का बताई ललका बहिनी तुहसे आपन जियरा क हलिया। हम जस परेशान ही, उ तो हम ही जान पाइब। चार लड़के हैं हमरे घर में और चारों लड़के बीसन लड़कन के बराबर हैं। कुल यतना कचुआवेलिन, रोइब गाइब चिल्ल पों से जियरा कचाइ गए। ना सूते क मिले, ना बैठे क मिले, ना तनको आराम मिले। और दिन रात कुल रोवेलिन, सूते क नाव नाई लियलिन। अच्छा जिज्जी, एतना कुल परेशान कइ दियलिन कि तुहें घर छोड़े क पड़त है, आम क पेड़ क तरे बैठे क पड़त है। का करबो, लड़के हुए, लड़के यस लड़के रहें तो नीक लागत है। अरे जौन सबसे छोटकी ही गुर्रमवा। गुर्रमवा? गुर्रमवा का हो जिज्जी? गुर्रमवा नाई समझन हम। ई गुर्रम का हो जिज्जी? अरे तू गुर्रमवा नाई जानती हो ललका, हमरे घर में सबसे छोटका हुए, सबसे छोटकी बिटियावा, जौन हमार बिचलकी बिटियावा ही, वही सबसे छोटकी बिटियावा, वही के नाम है गुर्रम। अउ हमरे बेटउआ का बेटउआ, ओकर नाव धरिसी, अही नाते पूरा दुनिया संसारवा बोलावेला गुर्रमवा, गुर्रमवा, गुर्रमवा। नाव पड़ि गए ओकर। अच्छा जिज्जी, तो तोहरे बिटियवा के बिटियवा के नाम है गुर्रम। अब समझेम, तो ऐसे कहो ना, हमरे नतिनिया के नाम है गुर्रम। बड़ा सुंदर नाव रखियो जिज्जी, लड्डुयो नाई बाटियो। तो कैसन ही तहार नतिनिया, नीक बाटी? अरे जाओ छोड़ो बहिनी, ललका का बताई, ओकरे तो निदिये नाई आवत रात दिन, साइपनो पियाए नाई नींद आवत। इही नाते साइपान लाए दिहन मनइयन वाला कि तनी पी के एक घूंट और सूती तनी खाए पी के, लेकिन तब्बो ओकरे निदिया नाई आवत। जैसे जुरते सुताओ, छिन्न घरी उठ के बैठे ली, जैसे लागल आई कब्बो सुतबे नाई करी। और उठते तुरंत खेले लागी, कचुआवे लागी और बहुत इधर उधर सुसु करी। एकदम घर दुआर छिछिया लियदर कई के धई दिए ही। का बताई दीदी, लड़कन के नाते, ई नाते भाग आइन घर दुआर छोड़ के। ई आमे के नीचे देखन कुर्सी लाग रहा, तो सोचन लाओ कुछ देर आराम कैली, अपने शरीरियो कुछ आराम दे दी। एकदम जियरा कचाई गए। ठीक है जिज्जी, का करबो, लड़के हुए, इतना तो परेशान हो ही परी। तू परेशान ना रहो जिज्जी, लड़के बड़े हो जइहें, दुख कट जाई कुलिए।